करी? एक बात यह है गुरु। बोला। कि मड़ही बहुत बढ़िया छाए है। यार, का भाई यार? अरे, अरे, नाश कर दिया ना। कहो आकाश, तनी रुका ता। का बा हो? कहाँ गए रहे हो? ए यार, दरअसल मैच देखे गए रहे ना। तब तो यार, तोरे खिया गए रहे तो तोरे अम्मा कहत रहे, कान कहाँ बेरामी गाड़ा गवा रहेंगा है। हाँ यार, थोड़ो ना कहे होंगे। और का यार, यही तेरा कहीं। का कलिए समवा की कहाँ गए रहे है? अरे यार, गए रहे उन्हें भौजी का घुमावे ना, फुल्की चाट चाउमीन खवावे। अरे यार, तबे तो आ यार, तोहरे अम्मा कहत रहेंगी, कानी कहाँ गा है बेरामी गड़वा छिनरा है। दे यार, इस तरह थोड़ी ना कहे होंगे। कहो नरदवा कहाँ बा यार, नरदवा के ढूंढत ही हम। तोका नहीं पता चला का यार? का भा? अरे यार, इतना बड़ा कांड हो गया, तोका पता नहीं चला? अरे यार, का भा बतउबे तो यार? अरे यार, पूरे गांव में आग लग गए। तू कहा था कि कहाँ आग लाग? का भा बे? अरे यार, वो अंडा दे लाग ना। अंडा दे लाग? हाँ, मतलब ओके अम्मा अंडा की दुकान कराई ना। अंडा की दुकान? तो यार बनत पार्टी यार, ओके लाए। चला आवा, चला जाए। हाँ यार, अब चला जाए, हमारे आँख हरकत है। ये आई है तो हाँ यार दुकनिया। कबे ये अंडा की दुकान कैली ही? हाँ भैया। कबे अंडा की दुकान कैले है? का करी भैया? कैसे दे अंडवा? बैठ के। बैठ के ना, एका ना पूछत है। अच्छा। मतलब का रेट देहन अंडवा? कबे का रेट देहे अंडवा? 8 रुपया के एक ठे। कबे मुर्गिन के अटे? थोड़ बहुत एमा योगदान मुर्गा के है। मार देबे एक अंडा ना वही फूट जाई। हम ना फूटब, अंडवा तहा फूट जाई। का बात है तू हमका ज्यादा लबर लबर बोलत है। हाँ बोला, कै प्लेट लगाई? अंडा पकाए उकाए है? हाँ। कभी पढ़े ओढ़े नहीं जाते का? का करी पढ़े जाई, हुआ का करी, स्कूल में जाई थी पढ़े, तो मैडम जी का कहा थी मुर्गा बनाए देथिन, तो उसे हमका विचार आया कि अपन खुदे का करी दुकान खोल ले अंडा तो के। अंडा के दुकान खोल ले है तू? हाँ, का करी? बहुत बढ़िया काम है यार, अंडा के काम बहुत बढ़िया होता है। यहाँ राजा महाराजा बन गए हैं अंडा बेच बेच। सही कहा। और बढ़िया फर्स्ट क्लास पढ़ लिख लिया। अब बढ़िया जौन तौन पढ़बे करे, बढ़िया लिख लिया। हाँ। आराम से बस फर्स्ट क्लास बढ़िया अंडा बेचा, अंडा करे के बाद एके बाद शादी विवाह कैला, तोहरो घर बस जाए। और का? हाँ। उनके तो घर बसत नहीं ना, उनके घर बसावे जाता। अरे यार, तू ज्यादा ही बोलता है यार, शांत रहबे कुछ। शांत तो है। हाँ। तो अंडवा उबाले है को? हाँ भैया, हाँ। अच्छा। कबे ये अंडवा तई साइड करता हूँ? का है? इन्हों के अंडा देख मन है ना? सकेत परत है यार। तू धई के पता नहीं का इनका बोलत है फालतू उल्टा सीधा। बताओ तई ना गोड़ दबाए यहाँ। अरे तो तनी ढंग से बैठा। ओके अंडवा में नाश कर दिया। तनी बनवा के जात रहे खाए। चला रोवा जिन, शांत रहा, दूसर लाई दे भाई। रोवा जिन, शांत रह बे। बतावा तही तो। चला एका साइड रखा, आमलेट बनावा, गड़बड़ाई गो। अरे राम हो, कहाँ रहा? एका साइड पे जाओ उधर, आमलेट बनावा। कबे छपरो पुरी बहुत बढ़िया छाए ले है यार। हाँ यार, जैसे दुल्हा आवत होए मड़ई में खिचड़ी खाए। का बे दुकनिया तोहरे अम्मा कराए हैं? नाही, हमरे पापा के मेहरारू। अबे तोहरे मम्मी न तो भइन। हाँ यार, तोहरे मम्मी न तो भइन। वही तो। हाँ। बढ़िया से बनावा, बढ़िया मिर्चा उर्चा डाल के बढ़िया चकचकाए जाए एकदम। हाँ, हाँ। हाँ, तबीयत मस्त हो जाए, ऐसा अंडा बनावा आमलेट आज। यार, ठीक बुखार है? धरे है का तोरे? हाँ? बुखार आया है का? बुखार नहीं आया है। अभी का कहा था तबीयत सही है? नहीं, बढ़िया तीखा माल बनाई है ना। अबे जल्दी जल्दी तय कर, नहीं तो सब समेट उठी हुई माँ। हम पानी पी के आवत है, ठीक है? जा, हम धे के आवत है। भाई, अगिया जलाओ यार, पकड़ा जल्दी, बढ़िया बना अंडा। ये है कि अंडा के दुकान सही करे। कस बे, नलकवा नहीं ना का? नाही, अगले बार उधर गड़वाउब। ए बे, पता नहीं का जनी का तू लगाए यहाँ। का करी? एक बात यह है गुरु। बोला। कि मड़ही बहुत बढ़िया छाए यहाँ। हाँ। यार, का भाई यार? अरे, अरे, नाश कर दिया ना। अरे भैया, अरे। रो ना यार। अरे। बस जाए दे।